का हो आलू, 3-4 दिन से देखात नाय है, कहाँ रहत है हो? सब ठीक ठाक बाटे? हाँ यार, ठीक है बाटे। का भा हो, बड़ा उदास लागत बाट्या? कुछु ना यार, सब ठीक है बाटे। अरे काव भवा हो, भिंडिया छोड़ के चली गई का तुमका? हाँ यार, काव बताई, कुछु समझ ना आवत बाटे। बहुत घाटा होइगा हमार यार। अरे जाए देता यार वक्का, तू टेंशन ना लिया एकदम। अरे ऊ बात नाय ना यार। तौ कौन बात बाटे, जवन इतना टेंशन मा हया तू? अरे वो मेरा दिल भी ले गई, वो मेरा चैन भी ले गई। वाह वाह, वाह वाह। कि वो मेरा दिल भी ले गई, वो मेरा चैन भी ले गई। हद हो गई तब, जब मैंने देखा वो मेरा 3 रुपया वाला पेन भी ले गई। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।